कौन है रे? अरे है देखा, का रे पगली, हमरे खटिया बैठ के भगत मनई, हट, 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 उठ, उठ, उठ। हमरे बहुत देर से भूख लगी, बाबू कुछ होई तो दई दे खाई बिना। बाबू कुछ हो तो दई दे खाए बरे भूख लगी बा। काम करबे? काम हाँ, कई लेबै। करे? हाँ। काम करबे? हाँ, कई लेबै। जाओ, कुल हमारी ईंटा टंकी आइ के धइ दे। तब खाए भी मिल जाए। हाँ, बाबू। मिले खाए के, जा। जा ईंटा टंकी आइ के। सुने कि नाहीं टाइम? हाँ, जात ही। कहाँ की ईंटा? उ वाला। हाँ, कुल ईंटा टंकी आइ के, जा। जात ही। का तेरा गोंठा तो मारता है ना, तो घर का जनी कहाँ का। बर्तन छू जिन का ना, बता देता। ठीक बा, न छुअब, जात ही। ठीक बा ना। चला राजा, मिली बा पागल, आज ऐसे पूरा काम करवा ले घरे। मौज काटी हमहू। अरे हा देखा हो, इता पूरा जेसीबी होइ गई बा, मारी धौंके परी बा। बपाइन रे बपाइन, हे आप कहा के व्यवस्था कइ दे, खसक ले न पाए, खाना ही मांगे पागल। अजीब घेर ले साला, आज खाना बा ना, हम सतुआ खाई बाटे। अरे राम हो राम। भगवती गाड़ा बुढ़वा ना काम एतना कराई लिहिस, लेकिन खाना नाई देहेस। इतना तेज गरमात है, का करी? खनवा एक्कौ नाई देहेस, पनियो देहेस, जरक नाती नाई पूछेस। अरे, पगली जात बा, का बड़बड़ात बड़बड़ात? ए पगली, हले, हले, हले। हम नहीं आउब, तो हमका कुछ ना देबा खाए बिना। हम नहीं आउब, हम नहीं आउब, हम अउबे न करब। तू कुछ ना देबा, तू तब। अब हम मारब एक रपटा ना, छितराई जाबे। का भवा? का नुकुरिया पोछत है? नुकुरी लगी बा का? हे पगली। का? एक हमार काम कर दे, तोका पैसा देबै। ना देबा तब? देबै। ए, बुढ़ौना कराई लेस, हमका खाना नाई देस। हम देबै ना। सही में देबा? देबै। का कमाओ? हमार जुआ ढेर दे। तब देबा ना? हाँ। बहुत तेज भूख लगी बा हमारे। ओके। हमारे बहुत तेज भूख लगी बा। हम देबै। हाँ, बतावा का करी? जुआ हेरे के है। अच्छा, ठीक बा, उ हेर देत ही जुआ ना। नाही, हम ओला रहता ही, तै जाके पीछे से हेर। चलो, अब ठीक। खटिया मत बैठे। ठीक बा। हाँ। देखे नुकुरी मत पोछे। ठीक बा। हाँ, हेर। नुकुरिया दर्रत है का रे? नहीं। जुरत खात नाई बाटे। नाही, बहुत मोट मोट जुआ पड़ी, उहे निकालत आही। बस होई गो, अब खाए बिन दई दा कुछ, चुकी गई। का चुकी गई? इहे जुआना नाई ने अब। जो घरा ना, हाँ। माई कह देत हई, दई दे। ठीक बा। तोहार माई देही कि नाई? हाँ, जो कह देत हई, माठा दे। ठीक बा। जो। माई रे, पगली जात मोका खाना दई दे। अरे, ई पगली कहाँ जात बा? ए पगली, ए, हियाँ, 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 हियाँ। हम नाहीं आउब। सब जने हमसे काम करवाई लेत ह, कुछ देत नाहीं है खाए पिए बिना। अरे सुन, सुन, हम जो है जवन कहबे ना, उ देब तोका। हियाँ आओ। हाँ। है ये तनिक ना, उठा हम भरते अपन खेत। थोड़ के जो चलाइत बा, ते जवन कहबे, उ खियाउब तोका। हाँ। और का? ना देबा तब? देब कहत है ना। हाँ, का देबा? तोका ना नवा नवा लाल लाल कपड़ा देबै। हाँ, सही में लाल लाल। बढ़िया खाना, ओकरे बाद जवन ना तोका 100 के नोट देब इतनी बड़ी के। हाँ। और का? ले चलाओ, चलाओ, चलाओ। आओ, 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 चलाओ। दई दिहा, लेकिन भागा जिन घर छोड़ के। दई दे, दई दे, ना भागब। चलाओ, चलाओ, चलाओ। कुल मिला काम करवाई ले, फिर भाग जाते। हम ही बाटी, हम ही बाटी, ते चलाओ। अरे ठीक से चलाओ। चलावत कहिया। एक काम कर, सुन, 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 ई झोलवा हमका दे। नहीं, झोलवा लेहे बाटी। अरे तब दोनों हाथवा जो चलाबे तब अच्छे से ना चला पाओगे कि? हम ना देबे झोलवा। चलाओ, चलाओ, तो चलाओ, ले रहा अपन झोला। हम यहीं से गोड़वा के लगाई से दबाई लेते हैं। चलाओ जोर जोर। अब कितना जोर जोर चलाई, हम ऐसे नहीं खाना खाए बाटी। हाँ रे पगली, गाँव के तो है खूब। एक काम करना, तो ऐसे जे चलाओ तो तनी हम जाए देखे कि होई जो है अम्मा के तो, हाँ? जा। आई जब तोके दे जो है ऐसा पैसा। ठीक बा, जा। अरे पगली कहाँ जात बाटे झोटा ओटा खोल के? रे पगली, एहरा, एहरा, आ। हम ना आऊ, सब जने काम कराई लेत हू, पैसा नाहीं देत हू हमका। आव, आव, छोड़, हे हमर घास छोल के गाय के खियाए दे, तोका देब, खाना देब, पैसा देब, एक ठे साड़ी देब तोका। खानवा दई दू, हे उ भैया कहे से हमका। आ तोर नकिया काहे चुआ जात ह? पता नहीं काहे चुई जाता। अच्छा ले, घास छोल के हमर गाय के डाल दिहे, तब आओ तो हम रोटी पोरी तो तोका देब। देबू ना? हाँ, सब्जी रोटी बनाऊ। ना देबू तब? देब, देब। भूखे बेचारे के मुँह सूख गवा, देब। बहुत तेज भूख लगी बा हमारे। हाँ, देब खाना। झोलवा में का लिए है? कुछ नहीं। देखी, देखा। नहीं, हम ना देबै आपन झोला। दे, हम छोल दे, जा खाना लियावा तू। ठीक बा, छोल के गाय के डाल दिहे हमार। ठीक बा, जा। गई पगली हमर के। काम तो करेस टपुआ। रह जा लगाई रख के फट झटका लगे फोन ता। अरे राम हो राम। आह। अरे, मार मोबाइल बा। अरे यार, वो हरई छूट के का सार बा? इतना देर बहुत सोइले है, अब चली त फ्री फायर खेल ली। हैं? मोबाइलिया? अच्छा लागत चार्ज में लगाए होई। चली त लेई। आ राजा, चाप दे, खेत भर के बा, भागी गए, जाए दे, जीव छूटे। काम हो भाई मोरे हमार। अरे यार, हमार मोबाइलिया का होई? लागत खेतवा धैया का मेड़ा होई। जाए पगली के मठवा दई आई। अरे, अरे, ई तो पगली का जाने कहाँ गायब, देखाते खुरपी बताए हे, फेंक दिए, घसियो नाई छोले सा, ओकरे बिना हम माठा लेके आए हा, ई तो का जाने कहाँ गायब होई गए। राजा, निकाल लेई तब गिनी। इतना पहिले गिन लेई तब निकाली। एक, ई छोटका वाला ऊपर धरी, दुई, तीन, चार, चार मोबाइल झटक लीथा। झटके के यही कुछ भलौन देखी। ढेर ना निकाला, नहीं कौनो गिनते गिनत आइ जाए। लेकिन एन्हन चारों ते ब्रांडेड कंपनी के अच्छी क्वालिटी के पैसा ज्यादा एमन मिले। झटके तही एक झोला मोबाइल अब जिंदगी में आ गाँव में देखाई के नाहीं न, नाहीं तो भैया कुटाई हमार अच्छा से होइ जाए। अब निकल ले, हमसे बहुत काम करवाए रहन पागल सोच के, हमार फायदा उठावे सोचत रहन। ला, होगा सब जने मिलके। चलो यहाँ से निकलो भाई।